बड़ा नरक है हमरे जिंदगी में। अच्छा खासा जात रहे बराते, भेज देहन छेड़ी चरावे, इतना का बताए, छेड़ी साला ही मेहराई के मिलता ही ना यहाँ। का हो जी, इतना जमाए मांगे जंगलों का करता है? अरे यार भाई साहब, जात रहे यार बराते, तो हमरे घर वाले भेज देहन छेड़ी चरावे, और ओकरे बाद मस्त तैयार तैयार भए, कहन जा छेड़ी चराई के आवा, तब शाम की बराते जाया। ले यार, तू कहा ये ना जमाए में कनिका करता। अरे यार भाई साहब, का बताई यार, बढ़िया देखा था, ब्लैक चश्मा लगाए, काने में ब्लूटूथ, गाड़ी चाबी लेके आई, अपने घर के भेज न दें। तब वो आए यार, हमार छेड़ी हेराई गई है यार, कब्बे से हेरत है यार, मिलत ना है यार। और यार का बताई? छेड़िए कैसे रहन है? अरे यार, करिए करिए छेड़ी रही और लाल लाल ओकर दुइ बच्चा रहे ने, ओकर माई बहुत हरामिन बा यार। ओकर माई कतौ ले गई हो यार, कहाँ हेरी यार, कुछ समझ आवत ना है हमरे। इधर कुल हेरे हैं? अरे सब जगह पूरा हेरे यार, सब जगह। आवत है, मोह हेरवा हेर होर के आवत है यार, का बताई यार। चला यार, हेरवा देता यार भैया, तोसी अच्छा क्यों ना। अरे तोहूँ बराते लिया चलब यार। हाँ यार, चला हेरवा दी। चला। पायल भुलाइल बाकी झुमका ये रानी, बोलत ना बाड़ू का बा परेशानी? हटियो ना। अरे बोला, का बात बा? हटियो। पायल भुलाइल बाकी झुमका ये रानी, बोलत ना बाड़ू का बाटे परेशानी? काहे तोहर भोरे से लटकल बा लोला हो, लटकल बा लोला? हाँ तो सुनी ना। ए राजा छोटा सा पसेना गर्मी हो। तो नान भाई, हम एकदम थक गए यार, हेरे से घामे में। अब जान हमारे बियाह से अरे यार भाई साहब, आज हमारे यार बरात कैंसिल हो जाए, आज घर से चार बात बोलो, जब घर से निकाल उठा यार। अरे यार, छेड़ी चक्कर में हम खुद थक गए यार तूने। अरे यार, अब का हो यार, आज हमका यार बराते जाए के है यार, पहली बरात है यार। यार, कहीं छेड़ी चक्कर में इधर जात रहा, बराते चुनिया चला आया यार। अरे यार, हमें बैगर बैगर फंसाई देहन यार, अब का बताई यार। थकवाई दे एकदम। तो आज छेड़ी से मिले तो सही नहीं आया है। यार, अब का बता, बैठा यार, तनिक यार बैठ ले। अबे बहुत टाइम बाद चला, आराम से छेड़ी सेड़ी हेर का चला भाई, बराते जरूर जाब आज, चाहे घर से निकाले उठब हम। चुप रहा यार, तू इतना छेड़ी हेरवा दे यार, हम इतना तो हम अपने घर के ना छेड़ी हेरी। अरे यार, अब का बताई यार। यार, हम अच्छा खासा भागे यार, भागे सोचे रहे यार आज। तू यार, ये कैसे फंस गया था यार, हम ना समझ पावत ही तू। अरे यार, आज हमका लागत बरात उरात ना जाए यार, दिनौ डूब गया यार, धीरे धीरे ढेर। सब जगह हेर ले यार, कतौ ना मिलता, एक जगह बचा है। कहाँ? एक ही जंगल है, वहाँ कह दिया यार। अरे यार भाई यार, चलता यार, चला यार, चला, हेरवा दे यार भाई। ये लास्ट जा रहा है यार, हेरवा दे भाई, जब तोका पक्का बरात अगर बराती लिया चला भाई। अरे यार, वादा कर दिया तो लिया चला भाई, चला यार। तो यार, ये जंगल है, और तोरे पास ये लास्ट चारा हुआ है, यही मिल जाए ठीक है, ना मिले भाई कोनो बात ना है। चला यार, फिर हेर ली यार, आओ चली यार। भोरे बाजार हम जाइब ये प्यारी, तोहरा के लाइब बनारस वाला साड़ी। एक साड़ी ना पर कसबा रुआ। का बताई यार, यार, तहाँ ई छेड़ी उड़ी मिलत उलत ना आया है, चाबी ली नहीं है। हाँ। जानता है, इसलिए हम तू बराते एंजॉय किया जाए बढ़िया से, घरे वाले चार बात बोली सुन ले है। अरे यार, बहुत ज्यादा बोल दी तो। कुछ न बोली ही यार, चार बात सुन ले यार, जानता बराते वाले चलाओ एंजॉय किया, छेड़ी फेड़ी छोड़ा, हेरे तो चार कदी मिलत बाटे। चली फिर। आओ चला जाए। रात भर एंजॉय करा बात फिर, चलो फिर।